हाँ पंचो, राम राम भाई। देखा, शुभ रात्रि, शुरू होइ गया है रात। और यह देखा, हम चूल्हा अपन बारि दिहे है और यहमा चाउर डाल दिहे है, मार खदखदाए के चुरता है। और समधिन के ताई अपने डारे है और दाल वाल बाकी बनाए के धइले है, चाउर डारे है, चाउर चुरता है। और रात ही भया है, रात के समय है, तो भैया जनते यहाँ ओढ़ना बिछौना के कितनी दिक्कत होइ जात है। हमरे इतना अलहुल बिस्तर है ना, लेकिन अब समधिन आई है तो उनका लगे बैठक तो जुगाड़ करहिन का है। अब दिन तो कैसो कैसो बीत गए भैया, लेकिन अब जो उनका रोके है रात के, तो रात वाला हमें जुगाड़ करे का है। अब बिस्तर हमरे बिछौना बा ना, ओढ़ना के इंतजाम तो जैसे तैसे कइ लिहे है। अब वह सोचत ही कि कथरी जो बिछाए दी, अब तो हमरे समधिन बहुत जड़इहैं और ठंडी बहुत जोर के परत है। ऐसा ही तो इतनी गलन है कि हम का बताई भैया। यह जान लिया कि ठंडी में ठंडात बनत है, लेकिन गरमात नाय बनत है, जाना। अब यह सोचत ही कि जात ही आज वही हमरे पुरौना में बगीवा के लगा, वही खरही तीन चार खरही लागी है पैरा के गांजी बा। अब उ किया का आया का ना जानित भैया, लेकिन अब जात ही चुप्पे से एक बोझ पैरा खींच के ले आउबे। उहे अपने वसारा में, हमार कच्चा घर ये है जनते है, तो उहे चलत ही वसारा में नीचे पैरा पाल देवे, और उहे पाल के ऊपर से कथरी बिछाए देवे और रजाई दे देवे, एक ठो साफ सुथरा भैया चदरा बिछाए देवे। और यही प्रकार अपन आदर भगत कइ लेवे। जनते है जो हमरे नाय ना गरीबी में जौन हमरे रहे भैया, वही में हमें इज्जत पानी करे का है समधिन के अपने। जौने जाए तीना कहे भाई रात के हम रात जुड़ानन है, और वही में लइके आपन भाई वो लगत बैठब और का करबे, जनते है। तो भैया चौरा हमार चुरत है, तोहरे सब देखे रहे हैं, चौरा हमार बहाए बहाए ना पावे। अपे हम की गएन और की आएन, बस एक्के आटा पैरा लइके अउबे। और मजे के आँच लगाए दिए है, धीरे धीरे जुगुर जुगुर बरता है। लेकिन अगर बहाए बहाए लागे हमार चौरा तो तंची हमार चलाए दिया जाए, हमरे पतोहिया से बताए दिया जाए। अच्छा तो हम चली, बे कांटा पैरा ले आई, नहीं सोए पहुड़े जूनी होइ जाए और तोहरे सबसे ऐसे बतलावा करबे। अच्छा भैया, तो एक ठे फिर दोहा सुना दी, यही सुन लिया जा। कबीरदास जी काव कहा थे, आब गया दर गया नैनन गया सनेह, यह तीनों तबहीं गए जड़ बहि कहा कछु देह। तो भैया हो, अर्थवा तो हमें मालूम है, लेकिन एकर अर्थवा तो सब कमेंटवा में बतावा जाए, एकर अर्थवा का हुआ था। जो सब कुछ हम ही बताइ दिए भैया, तो फिर आप सब का बतइहैं? अहे भैया, वही वीडियो ना अगवा बहुत मजेदार है। और वीडियो ना हमार लाइक कर दिया जा जाने, नहीं तोरे सब जो वीडियो ना पूरा पूरा देखे में खोई जात है ना, तो लाइक ना करते हैं। और हे भैया सुना, चैनल पर अगर नवा हुआ या पहली बार आवा हुआ, तो चैनल को सब्सक्राइब करे जा, ठीक है ना? अच्छा तो चला, अब हम चलते हैं पैरा का आटा लावे। और चला फिर हमरे पाछे पाछे चलत जा। और एक आध जने भाई हमारे यहाँ चौरा देखत जाए, सब जने ना चला आवा जाए, एक आध जने हमारे चौरो देखत जाए। हाँ तो चला भैया, चलते ही फिर। भैया, आई तो गएन पैरवा के लगा। आ जाना है, लेकिन काव करी, खरही तो बड़ी ऊंच ऊंची गांजी है, लेकिन समझ में ना आवत है कौने में से खींची, के के खरही है, कुछ पता नाही न हमका। काव करी है, सोचत ही खरहिया जो उठाई, बोझवा अब हींची, तो केहू पछवा से गोहराए न दे। या तो भैया देखी चारों वरिया देख हुआ के लिए तब बे। यहू वरिया केहू नाय देखात है, यहू वरिया केहू नाय देखात है भैया। इहे हमका लागत, इहे सबसे सुनहरा, सबसे गोल्डन मौका इहे बा। अच्छा बतावा जाए भैया, कुछ कुछ अंग्रेजिया बोले सीखत ही, लेकिन लड़बड़ाए जात जे भैया, नीक के नाय बोल पाइत हम। बतावा जाए भाई, हमरी जान तो इहे है सबसे सुनहरा मौका, केहू देखात नाय है। एक बोझ के हमें जरूरत है, एक आटा पैरा जो पाए जाए तो हमारा काम लोहा है जात लोहा। चली भैया, आटा तो मिल गा हमें। अरे खाए वाला आटवा ना है, नहीं तो सब समझ ले जा खाए वाला आटवा, पैरवा के आटवा। पैरा भैया खींच लेहन हम, और एक बोझ पैरा पाए गए है, केहू देखात ना है ना हर वहर। आ कानी के के खेत आए भैया, बड़ी सुंदर सुंदर हरियर हरियर पलाकी हमें देखाती है प्याजू। लेकिन काव बताइए, मूड़े पे ले है बोझ, नहीं तो कान मोखा खोटिन लीत। हे लेनी, लेकिन का बताई, चला आने रुआ जाओ। आज पैरा पाए गए है, चली भैया पैरा लइके चंपत होइ जाई है, नहीं तो केहू गोहरा ओहरा दे तो फिर का जान लिया मोटका जिज्जी के भैया, इतनी बड़ी नाक, जान लिया कट के गिर जाए, कहूँ के न रही जाब। अगर चोरावत के केहू जो पकड़ लिए, इतनी भारी बेइज्जती हुअत कि है जान लिया भैया, बेइज्जती हुअत बनत, देखत बनत, हमसे बतावत नाय बनत। अच्छा तो चला अब हम चलते ही, नहीं तो सबसे बतलाते रह जाब, आज बहुत बतलायल हन तोहरे सबसे। अरे हे जिज्जी हे, अरे के आए पैरवा खींचत है? अरे बड़की जिज्जी, अरे कहाँ भागी हा खेतवा में का? अरे हरील ताका। अरे भैया, ई तो कौनो गोहराए दिहिस। अब काव करी, इतना बोझ हम पैरव लादे है, एका कहूँ गिरायो ना सकी, इतना कहूँ लुकवाए सकी। नाय अपने धोती कचरा उचरा में लुकवाए ली, का बताई, का जनी केकै अवजिया है। ई तो जैसे लागत ललकी के बुढ़िया आटे, वही खान लागत यह, एकदम वही मेर के अवजिया लागत यह। देखी भैया, ताकी बूढ़ा से रिक्वेस्ट उक्वेस्ट करे के परे। और का करबे भैया, जब नात बात अपने घरे आए हैं, तब इनके हाथे गोड़े जोरब, रिक्वेस्ट करब, और का बताई। अरे बड़की जिज्जी, माने क परे बड़की जिज्जी, एकदम निहायत चट्टिन यहाँ, निहायत चट्टिन। यस चरकटई पुतारू होइ गयू, तू एकदम से नाक लिहाज धोए के लोटम पी लिहू। रह गयू निसढ़रिन, माने क परे, एकदम बैल बुद्धि यहाँ। दूसरे का ज्ञान ही बाँटत चलत हू, लेकिन चोरी चपारी में गजब तू आगे यहाँ, माने क परे भाई। आँखी क काजर काढ़त हू, आँखी क काजर। अरे बहिनी, तुहिन हुआ त दखिनहा के जेठान, तू तो सुनेन चूल्हा उल्हा अलग धइले हो, लेकिन माने के परे जब से तू अलग भयू, तोहार भाई गोड़ है जान लिया, एक गोड़ घरे, एक गोड़ दुआरे। तुहका जान लिया कि टहल के तुहका कमी नाय पड़त है। वो तोहार उहे हाल बा जौन कहवतिया कही बा कि हे बहिनी काहे धीरे धीरे चलती है, कहीं बहिनी एकमा है। हे बहिनी काहे हाली हाली भागी है, दौड़त चलती है, हे बहिनी अलगानी है। उ मसला तोहरे ऊपर फुरई ठीक बैठत, ऐसे नाय दखिनाही तुहें कहत है। तू हइये वही मेर के है, मुँहा देखा जैसे राक्षसनी के बनाए है यही मेर के। अरे मान लिया एक बोझ पैरा हम लइन लेहन, हमरे समधिन आई है, हमरे बिछौना के ताई नाही बाय कुछ, गद्दा हमरे बाय नाय, हमरे गरीबी के मजाक उड़ावत हैं। एक बोझ पैरा लइन लेहन, दुई तीन खरही हियाँ लागी रही, जाने नाय तोहार कवनिया भतार काटो नाय तोहरे मासे नाहिन लेहिन होई। है लेनी जौने मेर के तुम फुलाए यहाँ बछवायस। लड़े क ताय खड़ी यह, जैसे लागत यह अब्बे हमका चढ़ी बैठबू। अरे तुमका ज्यादा है तो आपन पैरा लइ लिया बहिनी, लइ जा तू। लेकिन जौन है यह मेर के हमसे मोछ फुलाए के ना लड़ा। अरे जा बड़की जिज्जी, तू जसिया इनके भतार काटो मा से नाहिन लेहे हो, तू जाना थू ये छींकत नाक काटा थीन कई मेर के हाल यह है। है लेनी जान है। समधिन तोहरे आई रही, जैसे तोहार समधिन, ऐसे हमार समधिन जानियो। आ तुमका वो है तो इनके पैरा इनके बहा दिया। है जान है। चला तुमका हम एक बोझ पैरा जौन है अपने मा से दइ दी। यह बगले हमार खरही लागी रही, लेकिन तू चीन्हू हइये नाही। इनके मा से लइ लिहू। ये हइये ऐसे, ये बहुत बज्जाती मेहरारू हैं। इनके पटी ना अपने सासू नंदी देवरानी जेठानी से तो जौन है, ये दूसरे का एक तिरिन दइ दई हैं। ये अपने घर मा केहू के एक सीत नाही देती। आज जौन है हमरे माई न पठई होती चाउर गोहूँ आटा पिसान, तहे जान ले बड़की जिज्जी हम खाए बिना मरि जाइत। उ मेर के हाल यह है, बूढ़ो बूढ़ी के अपने में लइ लिही, बुढ़वा सरकारी बाय, पेंशन पावत बाय, महट्टर बाय। अब बुढ़िया कबहीं लेहे हैं, वही बुढ़िया करे धरे लायक बाटे। यह नाते जौन है ये जंडई ले टहरत ही हैं। आ ना देखत रहू, यही जौन है 12 बजे ले सोए के नाही उठत रही। देखा तौने नहीं जौन है भिनोखे 4 बजे से ढुर्रू लागत ही। हाँ बहिनी, दखिनहा फुरे कहती है बतिया, का बताई बहिनी। समधिन हमरे आई नहीं, जनती नहीं, बिछौना उछौना के कमी बात ना, हमरे आए है ये नहीं। आ ना जानती इनके भतरा काटा मा से हम पैरा लीत बहिनी, फुरे कहती है। हैं, इनके पैरा वैरा दे दिए तही। आ चला जौन है तोहरे मा से, अपने मा से बहिनी एक बोझ दे दिया। बहिनी हम चीन्हे ना खरैया जानियो, खरैया जो चीन्हे है तो एकरे भतरा काटी मा से हम एक्को नहीं चीत बहिनी, एक पूंजा न लीत। हे दखिनहा, अब जब अलग होइ गया है, चूल्हा अलग होइ गया बा, तो बहुत ज्यादा तू जौन है मस्का ना पालिश करा बड़की जिज्जी के, समझू कि ना? ना बा भद्दरा उतार के तोरे हाथे में धइ दिया बा। बड़ी बज्जात बज्जात मेहरारू कहती है, जब तक चुप है तब तक ना बोलत है, ओकर नाजायज फायदा उठावती है, हैं? जो तोहार अलग हमार अलग, तो हमरे बीच में न बोला, हमरे बीच में तू इंटरफेयर करे वाली ना हुआ, नहीं तो का जानत हूँ ना, हमसे बुरा केहू होए ना फिर। आए भागा, भतार काटो तुमसे के जौन है बोले बिना तू बरान बा। है नहीं तो जा तू अपने यहमा वहमा ऐसी तैसी में चली जा। तुमसे के बोले बिना मरा है, तू अपने राही, हम अपने राही, बाँट बखरा होइ गए, अपने अपने राही सब ही रहे, वही भलमनसी है। सरे पैरा ताई बोलत रहू, मोटका जिज्जी हमार सखी हुए तो हम बोलब, इनके ओरी से हम बराबर लड़ब, जौन तुम्हें बनवे बिगाड़े को हमार बने बिगाड़ लिहू, चला। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आया हो तो लाइक से सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी को सब्सक्राइब कर लीजिए। और हाँ दोस्तों, आप लोग अपने जीवन में खुश रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए, स्वस्थ रहिए और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखते रहिए। मिलेंगे अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। और हाँ दोस्तों, वीडियो पसंद आने पर वीडियो को ज़्यादा से ज़्यादा अपने रिश्ते और नातेदारी में शेयर करिए और चैनल पे पहली बार आए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। वीडियो पूरा पूरा देखने के लिए आप सभी को धन्यवाद। Good night, bye bye.